ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, अरे कहाँ चली गई हो मलकिन? चुलबुला क माई। का वा नर्री फाड़ के चिल्लात हा? अरे कहाँ रहिस रे तैं मोटकी? कब्बे से चिल्लात हई, गोहरावत हई, तहिका सुनाई नाई पड़त बा। आई घरे घुसर के मटको पता नाई काव करा करत हिन। हम आराम नाई फरमावत हई, काम करत रहन घरा मा, बर्तन माजन सब धोयन, ओका साफ किहन पूरा किचन, अब चलत हई खाना बनाउब। दिन भर हम यहरी वहरी काम करत यह बीतत है, एक्को मिनट की ताई छुट्टी नाई मिलत। ऊपर से ये बम्बाई लगी है, चुलबुला क माई, चुलबुला क माई, ये कही दिया हो सुना, ये सुना। अरे चुलबुला क माई, अच्छा ज्यादा गुस्सा ना, गुस्सा ना। ये देख आज का लेके आए है। आज दाल भात के मार गोली और बना ले चल के सहिंदा। एक ताई ढेर कुल्ले तूर के ले आए है अरुई पाता। अरे राम हो, सहिंदा खाए के तो हमें बहुत मन कहत रहा। ये बरसात में सहिंदा बनाए खाए तो मजा आई जात है। बहुत बढ़िया किहा चुलबुला के बप्पा, जवन ले आए सहिंदा पतवा। हाँ, हाँ, सहिंदवा ना लाही, अरुई पतवा लाही, ले चल के बनाओ बढ़िया सहिंदा। ओकरे बाद में खावा जाए मजे से। अरे जीजा, ई का लइके टहरत हा घास फूस? सारे ई घास फूस देखात बा तुहैं, आंधर होइ गया है सारे का? अरे जीजा, हरियर हरियर बा, घासी के नाय, पाता के नाय, घास नहीं आय तो और का आय? भैंसिया के ताईं लाया है का? अरे ऐसी की तैसी सारे, इंग्लैंड से आया है का? सारे ई घास जनात बा तुहैं, सारे अरुई के पाता है, अरुई के पाता। एके सारे सहिंदा बनत है, सहिंदा। अबे सहिंदा ना खाया सारे अपनी जिंदगी में कब्भो। अरे हम तो नाय खाए है जीजा सहिंदा वहिंदा कब्भो। हाँ, हमरे घरे कब्भो बनबे नाय करत ई चीजिया। अरे सारे का घंटा बने तोहरे घरे? सहिंदा बनावे के टाइम मटेरियल लागत सारे, दाल ही लागत उरद के। वह सारे पानी वाली दाल खाए वाला मनई सारे का तोहरे सब सहिंदा खाबा। अरे भैया सहिंदा बहुत मस्त बनत है, खा लेबा तो मजा आई जाए। अरे दीदी तो बनावा जल्दी चल के खाई देखी तो कैसा लागत है। अच्छा ले रे चुलबुला क माई, ले जाओ, जल्दी जल्दी बना फटाफट सहिंदवा, खावा जाए बैठ के आराम से मजे से। हाँ, आषाढ़ के मजा लिया जाए। हाँ, हाँ, लाओ चुलबुला क बप्पा, लाओ पतवा, ले चलत हई हम बनाउब। आज इतना मस्त सहिंदा बनाए दियब ना कि तोहरा सब याद करबा कि हाँ मोटका बनाए रहे सहिंदा। हाँ, ले, ले जा फटा धनी बनाओ। आह, अरे वाह रे चुलबुला क माई, सहिंदवा तो इतना मस्त जबरदस्त महकत बा सुहन सुहन। आहा, बहुत तगड़ बनाए देहे है सहिंदा तहे तो। अरे अब खाली सुंघबे करबा कि खाबे करबा? खा के देखा तो बढ़िया लागे कितना मस्त बनाए है। आहा, मजा आइ गई दीदी। अरे वाह दीदी, जिंदगी में पहली बार सहिंदा खात हई। आहा, ई सहिंदा चीज तो बहुत जबरदस्त बा। ऐ मिल जाए तो हम तो ई रोजे खाई, आहा, चख के खाई, खाना फाना छोड़ देई। अरे साढ़ू एकदम हाहाया का तू। अरे इतना मेहनत से हम अरुई पाता तूर के लाइके आही दूसरे खेते मा से, तू कहत हा सारे रोजे तुमका सहिंदा खाए के चाही। अरे जीजा, इतना बढ़िया बनाए नहीं दीदी, का बताई, मजा आ जात बा खाए में। अरे मजा तो लेता है तू, हियाँ बनवारी घरे में बसिया रह के। जब से सारे तहार हियाँ ट्रांसफर भा बा, तब से आके ही हमरे घरे बैठा है। खाना पीना, ओढ़ना बिछौना सब सारे यहीं करत है। जवन राशन एक महीना चले के रहा, वो ससुर 15 दिन नाहीं चलत है। सारे तुमका का बता, तो बचत होती नहीं बा तगड़े में। ऊपर से सरकार की तरफ से और अलग मिलत हुए पैसा। अरे जीजा, कुछ कहत हा का? हम का कहत हई सारे, कहे लायक छोड़े हा। अच्छा खा चुलबुला बप्पा, तू खा अपन, नहीं तो ऐसे बतियाबे करबा तोहरे सब। हाँ, लाओ खाई रे चुलबुला क माई हम हो, नहीं तो सेरा जाए तो सब मजा किरकिरा हो जाए। सहिंदा वहिंदा गरमा खाए मजा आवत है, गरमा गरम खाए रहा, मजा ले रहा। लावा महो श्री गणेश करी। अरे बनवारी बेटवा, तो एकदम गलत बात या बेटवा ई तोहार। ये देखा सहिंदा बनाए के आजू अकेला अकेल खात हा कुल घरे। हमरे सबका बा एकदम बलाऊ बनाई की है। यह देखा सारे आए गए भिखमंगवे। अरे ये साले जब भी कोई बढ़िया आइटम बनता है घर में हमारे, ये साले चले आते हैं मुंह उठा के। यह देखा आइ गए हैया काटे हा हवे मुँह बाए, सूंघत सूंघत चला आए। अरे आवा छेदी काका आवा। अरे दुलहिन, बनवारी नाय बलाइन त कम से कम तुहिन हमरे सबका गोहराए लेहे होतू, सहिंदा वहिंदा बनावत रही तो। अरे छेदी काका, हम भुलाइ गए तोहरे सबका बलावे का। अरे कौनो बात ना भौजी, अब आइ गा है हमरे सब, अब खाए के तो मिलबे करे। हाँ सारे, अब्बे खाए के मिल जाए तोहरे सबका, हियाँ बाबा जी के लंगर लाग बा ना। अरे बनवारी बेटवा, तू तो राजू हरदम उल्टवासिन बोला थ्या। अरे बड़की भौजी तो खवाउबे करिहैं अपने सबका, जाने छेदी काका। हाँ बनवारी बेटवा। अरे बड़की भौजी क हाथे में जादू बा जादू, चाहे जवन चीजिया बनावत हिन भौजी, ओमन जान लिया एकदम एक नंबर के बनत है। जे खाए लिए ना तो अंगुरी चाटत रहि जाए। यस चीज बनावत हिन, चाहे जवन आइटम बनावे कहि दिया जीजी, ये भौजी बहुत मस्त बनावत हिन हमार। अरे सुखे भैया, उ तो हम बनउबे करी थी। हाँ दुलहिन, बतिया तो सहीन कहत बा सुखवा, तोहरे हाथवा में एकदम जादू बा। पकौड़ी सकौड़ी तोहरे हाथे खाए है, अरे मजा आई जात है। अरे हमरे मेहरारू के ज्यादा तेल ना लगावा, तोहरे सबके तेल लगाए सारे तुहका सहिना खाए के ना मिले जाने। अरे चुलबुला के बप्पा, बा यहाँ छेदी काका, सुखे भैया तो दे दिया ना सबका खाए लिए। अब बनाए ही ढेर पुरहर भाई रखे ही किचनवा में, कम ना पड़े अपने सबका, होइ जाए सबका। अरे मटका, एन्हन तहार थोड़ी तारीफ का किहिन तू, उन्हने के चली यहाँ दान लुठावे। अरे लावा हो दुलहिन, लावा दिया, यह कटोरा वटोरा लइके आए ही हमरे सब, हम तो सबके बर्तनो न झूठ होए। अबे साला बुढ़वा सुखवा आके साला पूरा काम गड़बड़ कर दिया। सोचे रहेन अब्बे हचक के खाब खूब मागी माग, हमार दीदी बनाए हैं ढेर के। इन्हन सारे आइ गए, इन्हन तो सारे अब्बे सब सपाट कइ देइहैं। अरे खड़ा काहे आ छेदी काका, बैठा, बैठा, लेके आवत है, दिया था तारे सब खा। हाँ, हाँ, दुलहिन लावा, लावा, बड़ी तेज भूख लागी बा। आ तोहरे हाथे के सहिंदा खाए तो मजा आई, ये बहुत बढ़िया बनाए होबू तू। हाँ, लावा जल्दी भौजी लावा, देखी टेस्ट करा जाए कैसे बनाए, हा कैसे बना बा तोहरे हथवा के। अरे भैया, टेस्ट काहे करबा, खा जितना पेट भर के खाए खोए। अरे ढेर के बनाए ही कम ना ही ना, चिंता ना करा तेरे सब। अच्छा तो ठीक बा दुलहिन, लावा फिर बैठा जाता है आज, फिर पेट भर के खाई लिया जे, खाना वाना घरे आज न खावा जाई। हाँ भौजी लावा, जल्दी लावा, अब देखे देखे हमरे सबके रहाई सुनाई ना, लइके आवा हमरे सबका दिया। अच्छा बैठा, लेके आवत हई। ई मेहरारू हमार पूरा घर दुआर कुल लुटवाई दे। नम, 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 आहा। वाह दुलहिन, बहुत मस्त बनाए हा सहिंदवा तू तो। आहा, अरे भौजी मजा आई जाती बा खाए में। आहा। हाँ भैया, और लेखो तो मांग लिया, शर्माया ना। अब भाई और बनाए ढेर कुल्ले। ए दीदी चुप रहती हो, और कहती है। हाँ, हाँ, दुलहिन, अरे खाए दिया अब, और लिए जाए हमरे सब। नामू, नामू, नाम, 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 नाम। अरे ई कवन, अरे सार विस्फोट करे लाग? ओहो साढ़ू, तू हुआ का? अरे जीजा, हम ना, यह सार बुढ़ावा, बुढ़ावा जौन यह बगलिया हमरे बैठा बा। अरे जीजा, भगावा इन्हन का सारे इनका, नाहीं तो इन्हन पूरा घर गंधवाए देइहैं। सारे बुढ़ाऊ सुखा सारे निकल ले, निकल ले सारे कल्ले हमरे घरे से। ना सारे बही मार गिराई दे तुमका सारे। सारा हियाँ सहिंदा खाए आए हैं, सारे खवाउबो करत है, ऊपर से सारे ही हगत हा। अब सारे पूरे हमार गंधवाई दिया। साले मलिच यहाँ से। बुढ़ाऊ साला पूरा मूड खराब कर दिया। ए छेदी काका, आराम से गैस छोड़े के रहा तू तो। अरे का करी सुखे बेटवा, निखारी गए।